वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। का रे सारे, कहाँ तक घूमत है? पूरा गाँव हम खोज के आए, चला खो एक जगह। वही गउँवा में तो बैठा रहे। गउँवा में बैठा रहे साले, हउ चाबी उठाओ और चल जल्दी से। कहाँ चलत है? हम जहाँ कहा तहीं चले, तहीं चल, का करे पूछत है? चूतिया सारे नहीं, कहाँ चलत है, कहाँ चलत है? चाबी उठाओ, चल गाड़ी स्टार्ट कर, चल हाली। स्टार्ट कर। ओ बाबू, कहाँ जात है, बता द्या। पहले तो सारे गाड़ी चलाओ, पूछे बाद में। चल ले, जहाँ चलत है वहाँ चल। जैसे कौनो रिश्तेदारी चलत है, कौनो सामान लेवे जात है, ई कुल तो बता द्या। तो सारे गाड़ी चला पहले, चल। कहाँ जात है, कहाँ जात है? ए झिंगन, रुक भैया, तनी ई सब मिठाई लेके आवत है। ओहो, मतलब मिठाइया का करबे? त सारे चुप रहो, हम लेके आवत है, बतावत है का होई। चल जल्दी गाड़ी स्टार्ट कर, चल। बता नहीं रहे कुछ। ओ बाबू, कौन मनई गिरा परा है? मनई गिरा बा? हाँ। उठा भैया झिंगन, उठा, उठा। मनई, मनई के कामे आई भैया, कैसे काम चली? एक्सीडेंट इतना भवा। अरे एकरे सारे खम्मा लागत गर्मी लागत। ए दादा, जौन कोई चुपचाप दादा। ई कवन ड्रामा हो भैया? दादा, गोली मार दे दादा। अरे भैया, पैसा ना हुआ, मिठाई खरीदे हैं। करो। अरे, अरे, कुछ दे। ए झिंगन, गाड़ी स्टार्ट कर, भाग चल। ए, गाड़ी छुए मत। अरे भैया, कैसे जाब हमने? पैदल भाग, गोली मार दे, भाग जा, भाग जा, भाग जा। बताओ। चल, जल्दी भाग, जल्दी भाग, जल्दी भाग, गाड़ी बैठ। निकल। देखत है भैया, भलाई जमाना बा। उ सार गिरल रहा, हमन लोग कहे एक्सीडेंट भा बा, उठा के सारे घरे दुआरे पहुँचा जाई, और तवन सारे आए के हमन लोग के लूट लेहन, गाड़ियो लइएन, मिठाइयो लइएन। अब बतावा का कहिए? बाबू, कम से कम अब तो बताए कहाँ जात है? अरे सारे, अब पहुँच आए हैं, अब मत परेशान कर, खाली चलता है। ए भैया, घर में केउ बा हो? ए भैया, भैया। का हो चाचा? अरे बाबू, ई तो सरवा उहे बा जौन रोडवा विरोध भरा। का रे सारे, तोन्ने के यहाँ आ रहे हम रिश्तेदारी करे, अब सारे रिश्तेदारियों ना करब, रस्ते में तोन्ने लूट लिहा हमें। ए चाचा, ऐसन कौनो बात ना, हमने ना रहे चाचा। अरे सारे रहे, हम जाते थाने प्रॉपर्टी का, हमने गाड़ी चाबी दे। मैं चला पाऊँ थाने पे। चाबी दे ना। साला उन्हें चल थाने। अरे चाचा, थाने मत जा, माफ कर दे। अरे सारे तोन्ने जेल करवाई। ए चाचा, अरे सारे मुँह बांध के ना आए, बहुत रे चूतिया सारे चिन्हन तो गए।